बसंता भौजी, ए कामचोरऊ, हमरे बहिनिया के देखे है कि नाही? तोरे पचन पता नाही कौनी मेर का भौजाई हुआ, नंदियन पर ध्यान ही नाही रहत है, दादा ध्यान ही। का बात बाटे नंदऊ, तू तो चैन से पनिया नहीं पिए दियत हयू। का बात है, कहाँ गई तोहर बहिनिया? तोहरे बहिनिया काम गुलाम होई, उनका पल्लू पकड़े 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 घूम बिहार बाहर। ए भौजी, तोरे चैन के चक्कर में ना हमार बहिनिया हेराई गा बाटा, हेराई। अगर हमार बहिनिया नाई मिली, तो फिर जानी जाया जानी। तोहरे हम ऐसन दुर्दशा कई देबै ना कि कुकुरा बिलार तुहे देख का भगिहैं। अरे, जब अब तोहर बहिनिया हेरान है, त जाई क हेरउ, तोहर बहिनिया कीनि का लरिका त हुए नाई कि हम ओका लुकुआई दिया हयन। जातू नहीं हतू, जवानी बाटी, सयानी बाटी, जानती नाई बाटू। यहाँ कोई जमाना मा ना, ई बिटिया खराबी रहत, यहाँ खराबी। ऐसन उमर बिटियन का बर्बाद कई दियत बाटे। हमहू गुजरी हन ऐसन उमरिया से, तब कहिती है। जबानी कंट्रोल करा हमार भौजी, नहीं तोहर जीभ हम पकड़ के खर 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 खींच लेबै, हाँ नहीं तब। बढ़िया बाटू, अपना जैसा रहू, अपने जमाना में वैसा हमरे बहिनिया के समझती बाटू, हाँ? हमार बहिनिया तोहरे नक्शा कदम पे नाई चली, हमार बहिनिया नीक है नीक, तुहे मालूम बाटे, तब तू कहती है। अब हम बताई दिया हन, तू हेरा चाहे ना हेरा, माना चाहे ना माना हमारी बात। वैसा भी कौन कहे कि हमारी बात पत्थर का लकीर हुआ, ना भौजाई हमारी बात माना, ना भाई माना, ना लड़के माना हमार, ना माई दादा माना, ना सास ससुर माना, ना हमार उ जने है निहल का मर्दा भतारा हमारी, उहो ना हमारी बात माना। त नंद नंदोई कहाँ से हमारी बात मनिहैं दादा? तोहारी बात पत्थर का लकीर हुए चाहे ना हुए, हमें हमार बहिनिया सही सलामती चाही। नहीं जानती नाई बाटी, तोरे नैहर हुए ना, तोरे नैहर हुए, भुलान तो नाई बाटू। तोहार ऐसा दुर्दशा कई देबा कि बस कुकुरा बिलार का ना होत वही दुर्दशा, जानियो। अब चुपाई मार का चल का हमरे बहिनिया का हेरउ। अगर हमार बहिनिया नाई मिली सबसे सजवा भरिया मा, तो फिर जान जायु कयामत आई, कयामत या घर पे। नहीं तो। अरे, रुका तो, कहाँ भागी हो? बहिन हेरानी बाटी इनका, इल्जाम धरे आई हमरे पे। तोहार बहिन मिलबे ना करे ना, तबही नीक बात है। जौनी मेर का तुरसऊ लगे, हमार जिंदगी तबाह कई के रखे आयु, वही हिसाब से तोहार बहिन जिंदगी में ना मिले, ना मिले, हेराई जाए, हेराए। हाँ, नहीं तो मारी हमरे जिंदगी का कचुम्बर बनाई के अंदरे बैठ गई है बहिनी, बैठ गई है। हमरे जिंदगी में ऐसन रायता फैलाई है, ऐसन रायता कि का बताई बहिनी, समेटत नाई बनती है। वही बकर बकर ना बोला भौजी, चुपाई मार के आवो, आ चल के हमारा बहिनिया का हेरउ। और हाँ, चंपा भौजी के बुलाए लिया, चंपा भौजी का, वनहू का घर ये ना, गोड़ टिहिटती नाई। एक बेरी जा हमरे हाथ लगी जाती दूनो जनी इकट्ठा, तब देखतियो, दूनो जनी का मारी मारी का हम एकदम बानी का घर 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 घेरवते पूरा गौवा मा। हाँ, आइत है, आइब काहे नाई? तोहार नौकर नाई होई, तोरे माई दादा का नौकर होई, अपने भाई भौजाई का नौकर होई, मोटकी ललकी दखिनहिया का नौकर होई, सबका नौकर बनाए त पैदा किया भगवान हम। हे भगवान, भगवान हो, इहे मेर का जिंदगी दिया कि रात ऐसन जिंदगी पर थू बाटे, थू। ई भौजाइया जवन हमारी है, सासत इतना करती है ना, ना नैहरा में हम सुख बाटे, आ ना ससुररिया में सुख बाटे। कहाँ जाई, बह बिलाई जाई। हाँ, यमराजा जी नाई होता कि हमारे प्राण हरे लिए। बहुत सासत है, बहुत। यही कहत हिन, जिंदगी झंड है, तब घमंड है। हाँ, नहीं तो। हाँ, हमें हो गया तुमसे प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। आपसे भी हसीं हैं आपकी ये अदाएं, हम इस अदा पे क्यों ना मरें, हमें तुमसे हो गया प्यार। हमें तुमसे हुआ है प्यार, हम क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें। ये का करत बाटे रमेश जी, हमें छोड़ब, नहीं तो जानत ही नहीं बाटे, अगर केउ देख ली, देख ली ना तो हमन का लिया बलबा होई जाई। का करित हमार रनिया, तुमसे मोहब्बत करित मोहब्बत। ई आशिक तोहरे आशिकी में गुम बाटा, गुमशुदा बाटा। ए हमार रनिया, हमार अर्धांगिनिया। अर्धांगिनी होती बाटा। अरे उहे अबहिन बियाह ना बा बाटा ना कुछ, त कैसे मालूम रही का होती बाटा है? त हमारी बात सुनव, तुसे त बियाह करबा, तू हमारी मेहरारू बनबू, त ई कुल त नॉर्मल बाटा है, नॉर्मल ही ना। पता है, आज से पहले हम तोहरे कतन बिटिने नाई देखेन, आ तोहरे अलावा हम केहू से मोहब्बत प्यार नाई किया बाटनी। सही हो रमेश जी, हमें तो लागत ही नहीं बाटे, लागत है कि तू हमसे झूठ बोलत है भला भाई। अभागा हमारी जानिया मन, तुसे हम झूठ काहे बोलब? हाँ, मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। तुम्हीं से दिल का राज छुपाएँ, तुम्हीं को राज बताएँ, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। अब हमें 100% यकीन होइगा है कि तू हमसे प्यार करत हौ। ए रमेश जी, I love you, I love you, I love you, I love you. जेका ढूढ़न गली गली उ रमेश के घरे मिली। देखा बहिनी, कैसे बोलत है, I love you. अरे, हमरे इज्जतिया की नाई परवाह रहा, बसंतिया की इज्जतिया की नाई परवाह रहा, हमरे घर वालन के इज्जतिया की नाई तोका परवाह रहा, त कम से कम अपने बहिनिया के, अपने घर वाले के इज्जतिया का परवाह करते रे, भकभेलरी। रुकी जा, रुकी जा, आज तोन्हन का ऊपर है हम कूदबे। तोन्हन के तभी न तमाशा हम देखी थई पेड़े बैठे बैठे बैठे, लेकिन तोन्हरे हम्मै नाई देख्यौ। नहीं, तोन्हन का तना हिम्मत, आ खास कई के टकलुआ दहिजरा के पूत। देखा हमरे नंदिया के फंसाए लई गए। ई अधा राछछ, राछछ हुआ तिरा बहिनी, राछछ, अधि राछछ। दहिजरा के पूत अपने उमरिया का, हमरे नंदिया के उमरिया का लिहाजव नाई कीस। I love you too हमार रनिया, I love you too. का चमेली, टारी बट्टा करत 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 आज तू I love you हमें बोल दिहू। का चमेली, हमसे बियाहवा करबू? हाँ, काहे नहीं करबा रमेश जी? तुहे I love you बोले हयन, त तुसे बियाह नहीं करबै भला? लेकिन तोहरे घर वाले ना माने तब, और खास कइके तोहरे भौजी के घर वाले ना माने तब, तोहर भौजी ना मानी तब, हमरे बारे में बुरा भला बोली तब? देखा वनका लोग कुछ बोलिहैं ना, यकीन किहो ना, काहे कि तू हमारी आखिरी और पहली ऐसन बिटिनी हुआ जौन हम तुमसे प्यार करीत बात। हमें मालूम बाटा तू हमसे प्यार करत हो, क्योंकि बहकाव हम नाई आई पाए, तुसे सच्ची मोहब्बत करीत बाटा, सच्ची। सही में तना सच्ची मोहब्बत तू हमसे करत बाटू, त एक ठो पप्पी दई दियो हम्मे। ओ भोली सी सूरत, आँखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, आए हाय, एक झलक दिखलाए, कभी कभी आंचल में छुप जाए, आए हाय। मेरी नजर से तुम देखो तो यार नजर वो आए, भोली सी सूरत, आँखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए, आए हाय। तोहरे लोगन के जौन लैला मजनू का खेला चलत बाटइ ना, ढेरी टाइम तक चली नाई। खेले लिया खेला, खेले लिया, काहे कि तोहरे पचन का काल आवत है यहीं मरियनी। हम पेड़वा चढ़ी बाटन, हमें मालूम है। हमारी भौजी पुष्पवा और तयोरी, जौन हमार दोनों भौजैया छोटवरकिन है, वो नरवा आवती बाटी। तोहरे पचन का त आज खैरी नाई। और यहाँ रमेशउ दहिजरू कइ पूत, तू अपने आप का समझाव का? तुहइ त हम पुलिस के लगे भेज कर ना चक्की पिसवायन, त कहा, कहा दादा, मने हमार नंदिया बहिन 19-20 साल के बाटी, आ तू ओका फंसाई ले गवा अपने जाली में, तोहारी मकसद का बाटइ? ए रमेश जी, रमेश जी, चला बियाहे के बात करा जावा जा अपने घर वालेन। एतने जल्दी? अउरी का रहि गा बाटा देखे सुने का जाने का? घर बारी के बारे में का? जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी? बात त तोहरा सही है, जब तू राजी हम राजी त का कइलिहैं बाप अउरी माँ जी। त चला ना, चला हमरे बियाहे के बात करा जावा जाए। पहिले नंबर हमरे दीदी से बतियाई ला, हमरे भौजाई से बतुआई ला, ओके बाद ही आया हमरे घरे आपन छेका उका लइके। आ तुही से बियाह करब और हम करब नाई केहू से बियाह, त पैदा नाई भा बाटे चमेली का जोड़ीदार तोरे बाते। हाँ त भतारी काटी अघाबे, तहू बहुत विधवती अघाबे। ए माँ जीजी, जीजी हो, तू तो कहत रही हद पार नाई करिया। हद पार कई दिन जीजी, जरा आपन तनी भर मजबूत कई लिहो ना, तू तो बेहोश होई जाबू। अत कई दिन है अनहरे अत। आवा जीजी, आवा जल्दी से, देखा अनहन कई लीला। अरे माँ दादा, जीजी अगर पुष्पा बहिनी देख लिहैं, तो वह तो खड़ा उतान गिरिया बेहोश होई जइहैं। अब का करा जावा जाए जीजी, अब का करे के बाटे, का अनहरे और का करे ला, हमन का छोड़े हैं आए। अब का हम बताई दादा, एक तो हमार तबीयत खराब बाटे, ऊपर से एन्हन के रंगदारी देखे देखे हमार दिमाग खराब होती है। ए दखिनही, दखिनही रे, हमारी बात तो सुन। जाए का पुष्पा बहिनी का रोके, रोक पुष्पा बहिनी का, नहीं तो अगर आई गई देख ली तो वो तो बेहोश हो जइहैं। जल्दी जा दादा। सही कहते बाटू जीजी, अगर पुष्पा बहिनी देखी ना, त मैं चकराए गिर जइहैं। एन्हन का लीला अपरंपार बाटे। ना भैया हमारी बहिनी भाई। एनका लोगन का मारी मारी याद दिलौतन एनका माई। हाँ, नहीं तो। काहे रोकती भौजी? काहे रोकत बाटी, जाई तो हम अगवा। ना जा बहिनी, ना जा, बहरियन नाई बाटिन चमेली, चला यहरियन ढूढ़ा चावा चा। नाई भौजी, हम तोहरे ऊपर यकीनो नाई करबै। ओ देखा बड़की भौजी और ललका भौजी वह खड़ी हैं, खड़ी। हम यकीन नाई करबै तोहरे बाती। अरे उनके लोग खड़ी है तो खड़ी रह दियो, उनके लोग वहाँ ढूढ़ती हैं, चला हमरे यहाँ ढूढ़ा चावा चा। ए भौजी, तू हमें उल्लू समझाई, उल्लू? कुछ ना कुछ तो जरूर तू हमसे छुपावती बाटी हो, लेकिन हम उल्लू नाई हन भौजी। हटो रा दियो रा, रास्ता छोड़ो, हमें जाए दियो। नहीं बहिनी, ना जाओ। बस यही के नाते रोकती रहे, ना जाओ हरिया, ना जाओ, लेकिन तू हमारी यकीन नहीं सुनियो। हे बहिनी, जानित बाटा सच्चाई हजम करे लायक नाई है, लेकिन अब हजम करे के परी। एक बेरी और बोलो, बोलो हमार रानिया चमेली, बोलो I love you, बोलो। जैसा तू चमेली नौवा तोहरी ना, वैसा तोहरे अंदरवा चमेली वाला खुशबू आवती बाटे। हमें तो बहुत पसंद बाटे, बोलो I love you. देखा रमेश जी, बारी बारी मुराही ना करब, एक बेरी I love you बोल त दिए नी, अब का चाही तुम्हें? और हाँ, आजकल का देवरियन का कान होती बाटे, तनिक ना आराम से बोला, मजा से बोला, नहीं जानती नहीं हम, बतिया यस फैलत है, यस फैलती है, जैसा कोरोना वायरस से। अगर गलती से के हमन का बतिया सुन लिहिस, हमन का ऐसा देख लिहिस, त जानत ही नहीं बाटे। का जानित है, जौन होई तौन देखा जाई। तू हमें पहले एक ठो चुम्मा दिया, दिया चुम्मा, चुम्मा दिया, दिया चुम्मा हमें तू। दहिजरू कइ पूत, हमरे नंदिया के बहकाया त बहकाया, चुम्मा मांगती बाट्या। आज दीती बाटा हम तुआ चुम्मा। ए रमियास, तू आज बचबाव नाई हमसे। दहिजरू के पूत ललगड़िया हो, तोहार एतना हिम्मत बढ़ी गए, तू और केहू के नाई फंसाए पाए, हमरे नंदिया के फंसाया। लेकिन तू जाने नहीं, चंपा, चंपा कली चाहे जवन उड़ी पटांग नहीं आराम करे, लेकिन ससुररिया की इज्जत इज्जत हुए चंपा कली का। अगर हमरे नंदिया पे कौनो मुसीबत, कौनो बला आया, त हम छुअड़ा भी नाई तुहैं। भौजी, तुहैं का लाग्या तने आसानी से तुहैं जाई दे बेटा टकलऊ, टकलऊ दहिजरू कइ पूत। ए भौजी, भौजी, पहले नंबर तो हमारे ऊपर से उठाओ, उठाओ रमेश जी का ऊपर से। अब ये टकला नाई है, तना गझिन इनका बार है, तू हो आयो भौजी, अन्हा टकला कहती बाटी, इतना सुंदर, इतना नीक बाटा, घर दुआर, खेता बाड़ी है, तो प्रॉब्लम का है, एतराज का है, हमें नहीं से बियाह करबाई। तुअर राय मांगेन रे, मांगेन तुअर राय रे बजावा, बज्जतिनिया, मने देखा बहिनी, न माई दादा के का तनिका चिंता है, न भाई भौजाई तनिका चिंता है, न बहिन का चिंता है। आई का देखाई है, एक से लड़ावती है, नैन मटक्का करती बाटी, नैन मटक्का। मार डारब तुहैं जानी जायु, या टकलउन तू देखियो का है, ई नकली नकली बार लगाई लिया है, यही के नाता तुहैं लागत बाटा, ई टकलवा, टकलवा नीक बाटा, करा गझिन गझिन बारी है टकलवा के, हाँ? ए रमेशवा, रमेशवा ये, तो एक टाइम रहा हमरे पीछे पड़ा रहे, हमरे भौजाइन का पीछे पड़ा रहे, हमरे बहिनिया के पीछे पड़ा रहे, अब आज देख हमरे तो नंदिया के पीछे पड़े, तू का का औलाद? हमरे बेवकूफ बैठी हन घर। वाह नंदा रानी वाह, बड़ा नीक काम किहू है आज तू। सही कहू जीजी, बड़ा नीक काम किहे ही नंदा हमरे। ए हमार जीजी, भले ही नंदिया हमनी का बिलार बन के रहती है, लेकिन बाघ हुए बाघ ही। देखा दीदी चंपा कली, तुहैं जवन कहे का कह लियो, लेकिन हमरे चमेली के प्यार पे ना तू उंगली नाई उठाई सकती बाटू। हमन का प्यार सच्चा है, एकदम सच्चा। और हाँ, हमरे दुन जने कौनो बच्चा नाई होई, जानियो। आ चमेली कौनो चीज का बच्ची नाई हुआ, और जानी नाई पाई है कि हमन से सच्चा प्यार करी थे या नाही। अब पहली बार तू हमरे ऊपर से उठ जाओ, उठ जा हमरे ऊपर से, नहीं तो हमार करिहाँ तूर देबू, कब हम बाप बने लायक नाई रहब। ऐसा ना करा भौजी, ना करा ऐसा, नहीं जानती नहीं हो कब मामी तू बनी नहीं पाइबू। ए हमार भौजी, छोड़ दे रमेश जी का, छोड़ दिया। तोहरे आँखी में होइगा बाटा मोतियाबिन, तुहे खोलावे के परी तोहारी आँखी। जानियो, चमेलिया भतारी काटा, हम तो समझत रहन तू होशियारी बाटी बहिनिया, होशियारी बाटी, लेकिन तू हयू नहीं मन बड़ऊ बच्चतनिया, हयू नहीं होशियारी। तू एतनी भग भलरी, एतनी बउरही हव ना, आसानी से केहू भी अपने जाल में तुहे फंसाई सकती बाटा, फंसाई। या करे वाल टकलवा तो तुहे जाल में अपने फंसाई लीस, त और केहू त बतिये अलग बाटा दादा। मतलब का है तोहार भौजी? मतलब यह बाटे कि आज एकर मारी का हम टकला फोड़ देबै, एकर करिहाँ तूर देबै। ई और केहू पे नाई, चंपा के नंद पर नजरी डारे बाटे, त एकर आँख त आज फूटी, आज बची नाई सकती। ए दीदी, दीदी, हमा छोड़ दिया दीदी। तू बहुत गलत मनई से बिनती करत बाबू। तुहे हम आज छोड़बे, तुहे छोड़ा हमार दुश्मन। आज तुहे एतना मारब, एतना मारब ना कि तुहे तुहार छट्ठी का दूध ही ना याद दिलाई दिहन। त कहियो, ई चंपा कली कहे काव रही, हाँ नहीं तो। हाँ भाई। जीजी, का सोचत हियो? अरे हमार बहिनी दखिनारे, हमार बिट्टी, अब तुमसे हम काव कही, एतना हमार दिमाग खराब है, सोच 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 हम बौराई जाइत है। हाँ, एतनी हम बौरान हन कि का बताई। आखिर बात का है जीजी? बोली डारा या जीजी, मन मा नाहीं कौनो बात दबावे के चाही। बादी में मनई बहुत सोचत है, बहुत सोचत है। हाँ, ए जीजी, टेंशन ले ले, त मनई कहूँ मूड़ पिरात बाटे, त कहूँ सीना पिरात है, कहूँ हार्ट अटैक का रिस्क बढ़ी जात बाटे। त जीजी, तू फालतू टेंशन ना लिया, आ कौनो बात हुए ना, त हमें बताई दिया। अपन बहिन समझा बहिन। अरे तू हमार खाली देवरान नाई हो, तू हमरे सबसे ज्यादा करीब बाटे हो, हमार बहिन समानी हो, बहिन तो समझते बाटेन तुहें। इहे हम कहित बाटे, यह चमेलिया का अगर केहू का पटहु के रहा, फसहु के रहा, तो अपने टक्कर का देख के पटौती फसौती बॉयफ्रेंड बनौती। मने अन्हन का उमरिया खान लिहाजी नाई बाटे, अपना कहाँ 20 साल का है, अब बेटा हनमा के नाई देखिस 35-40 साल का उ बाटे। का हमार जीजी तुहू है ददई? ये हमार जीजी, मने तू इहाँ देखियो कि नकली नकली बार लगाए रहा। तू ही जा समनवा से वका देखा, एक पर से भुलाई जाओ। तू 40 साल का है, तुहई का लागी, का बेटा ना तब लागी 20-25 साल का। हंसी ना, हमें बहुत जोर गुस्सा लागत बाटे, अते हंसत है और तेज गुस्सा लागत बाटे। तही बताओ, आइरू गैरू नत्थू खैरू आए आए, हमरे घर में ऐसे, हमरे बुढ़िया के सुनइया, हमें सुनइया, बड़की जीजी के सुनइया, तोका सुनइया, बुढ़ऊ ताना मरिया। हमन के नीकी लागी, तनिका नीकी लागी नाही। यह कहिया बहरवा के मनई में गौवा वाले कि ऐसा रिश्तेदार, रिश्तेदार का बिटिया बुलावा, आ यार वार देखा मुंह मारे मुंह। तब मने कवन इज्जतिया रह जाए हमन का गौवा में। ए हमार जीजी, हमार ढेर टेंशन लिए वाली बतिया ना है कौन। का कहियो? टेंशन लिए वाली बात ना है। या दखिना हा, तू आखिर सोचत का बाटे हो? हमन का इज्जतिया का परवाह नहीं बाटे तुहे, नहीं परवाह बाटे हमन का इज्जतिया माटी मिल गा बाटे दखिना माटी में। ये जीजी, तू सही बाटे, हम गलत बाटन। अब रूठव ना हमसे, तनिक सूता नहीं, सूता, सूता, हम तुम्हें बताइत बाटे एक ठो बात। देखी, देखी ना, अब तोरे बकवास से हम सुनबी नहीं, सूती जा चुपाई मार का सूती जा। ए जीजी, जाई के अपने कमरवा में सूता, का हमरे कमरवा में आके सूता थी बाटी? बाकी इतना दिमाग हमार खराब बाटा, हम नहीं जाबे अपने कमरा में। हाँ, नहीं तब, देखी नहीं रे, तोका त मालूम बाटा, तोरे संगरी रहित बाटे, तब्बे हम चैन से सूती पाई थी है। ए बाबूजी, चैन का जरूरत खाली तुही की नाई बाटइ, हमहू के बाटइ। ई हमार घर हुआ, हमार कमरा हुआ, त हमरे कमरा में के चली जाओ। तहरा कमरा बाटइ, अलग ही बाटइ, त जाई के अपने कमरा में सूतब, जानियो। और वकत या हमरे मेहरारू के लगे चिपकी रहत या, जैसे लागत है हम मर्दा नाई हुआ, मर्दा हुआ हमरे मेहरारू का। बहुत भाई तोहरे लोगनी का तमाशा। अभी नाई सोचत या हमार ललका भौजी कि जाई कवन टकलुआ के मारी, रमेशवा के मारी। वका नाई मारे गरियावे के बिलगात या, खाली खाली आके हमार कमरा छकावे के ना बिलगात बाटइ। ए भौजी, जवन काम हम ठाने रहन तू कथी करे का, करा भी नाई जानी जायू। हाँ, नहीं तउ उ चमेलिया बहिन 20 साल का है, रमेशवा वका फंसाए लइगा, हमहू से बड़ा बाटा उमरिया में। ना गऊ, हाँ, अरे तू यहाँ चक्कर में हुआ बा कि हम काहे ना फंसाई लिहन चमेलिया को, रमेशवा कैसे फंसाइस, कैसे पटाइस? देखा हमारी अर्धांगिनी, हमारी पत्नी, ये हमारी अर्धांगिनी, तुम्हें तो मालूम है तुझसे कितना मोहब्बत करी था, कितना प्यार करी थी। तोहरी आशिक हो आशिक, हम कैसे ई कुल बिचारी लाई सकी थी अपने दिमाग में? ये हमारी अर्धांगिनी, पहले भय जौनी हमसे गलती भय, हम तुझसे हजारी मर्तबा माफी मांगे चुका बाटियानी। अब न माफी करबू त कब माफ करबू, जब भगवान का प्यारा हो जाबी तब? कहाँ का बात, कहाँ तक लइका पहुँच गया? भगवान का मकान जरूर है शामिल करिया का। ए बिरंदरी, तोहरा गलतिया बाटे जौन दखिनैया हमार माफी नहीं करती बाटी, जानी? अगर हम दखिनैया के लगा सुतता है यानी, त तोहे कवनी प्रॉब्लम होत है दादा? काहे नहीं प्रॉब्लम होई भौजी? काहे नहीं प्रॉब्लम होई? तू हमार सौतीन बनी हव, सौतीन। हाँ, नहीं तब सौतीन बनी हव तू। हमरे मेहरारू से आके चिपकी रहती बाटी हो, ई कौना अच्छी बात हुआ है? तोहरो मरद है, तोहरो लड़का पड़के ही, तोहर बड़की एक ठो जीजिया हो हई, त जाई का बड़की जीजी से अपने चिपकाओ, हमरे मेहरारू से काहे चिपकत बाटी हो? हाँ? सखी सहेला के जोड़ीदारी जौन बनी रहती ना, बहुत ही भया, बहुत ही भया, अब नाई हुई, अब हमसे बर्दाश्त नाई हुई। अब तक कही थी तारे लोग हदी पारी किया बाटी हो, हम बर्दाश्त नाई करब, जानियो। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, देख लिया, यानी का मुखा ने देख लिया, यानी का है ना, तनी घरी में वठ बिदुरी जाती बाटे। अब हमरे मेहरारू के आगे या तनी सीधी सादी भोली भाली बनी है, जैसे लागत है हमें ना टार्चर करी थी, टार्चर। ये हमार भौजाई ना, हमार सौतीन मत ही रही। हर वखत या हमरे मेहरारू चिपकी रहती है, चढ़ौता वही हमरे मेहरारू का कि ना माफ किया बिरंदरी का, ना माफ किया कलुआ के पापा का। अगर तुम्हें इतने प्रॉब्लम होती बाटे ना, तो हम चली जाई थी बाटे, जाई थी। रुका हमार जीजी, तू कहाँ जाती बाटी हो? या जीजी, जेका यहाँ कमरा में की अपने से यहाँ से चला जाओ, जौने हाथा गोड़े आया है, वही हाथा गोड़े उल्टा लौटि जाओ, ना तो फिर भुलाई जा, भुलाई कि कबो हमार तुमसे शादी भय रहा, हमरे लड़िका का तू बाप हुआ। ते यहाँ भौजी खरती हम्मै डांटत है, हम। नहीं, तू डांट खाए लायक थोड़ी ना है, तू तो आरती थरिया लइके आरती उतारे लायक बाटे हो। ए बिरंदरी, कान खोले, हमारी बात एक ठो सुन लियो, आ तनिक दबाई लिहो, दबाई। दबाई नहीं लिहो रे दखिनही, गांठ बांध लिहो। हाँ, वह जीजी, गांठ बांध लिहो ही अपने लुंगी में। कबो ना तुम्हें माफ नहीं करबी। माफी काहे करबू तू हमें, माफी काहे करबू? अरे हम छोटकनी बड़कनी का तोहार सौतीन बना के लाई रहेन, आ तू हमार सौतीन यहाँ भौजी के बनाई दियो, ललका भौजी का है। माफी करा चाहे ना करा, जिंदगी तो हमार तबाह बाटइ, रहइ द्या रहइ, लेकिन याद ही रखे या दखिना, दूसरे के कहे पे ना जे चलत है वो अपन ही घर अपने हाथे बर्बाद करत है। ना माना मर्दा का बतिया, करा दूसरे का वाली, बाद में ना इहा मनइवा तुहें गरियइहाँ चर चर गाली। हाँ, या बहिनी, हमार कहना है मानी का दू दू मेहरारू लइके आए रही हैं। अभी चला जा, मुँह जाता बजना सुनता तो नीक ही रहत। ए जीजी, तू ना उदास हुआ। जीजी हो, तोहरी कौनो गलती नहीं है, तू हमारी सबसे अच्छी जीजी हुआ। चला जीजी, देखा जावा जाए कि रमेशवा का भाई, चला। अइसन मनई का मुँह लागे ना, कहा नहीं बाटा भैंस के आगे बीन बजावे के बराबर ही है। चला जीजी, चला, अइसन मनई का मुँह लागे ना, कौनो फायदा वायदा नहीं है। कुल मिली भगत हुआ कुल। अरे दादा, अरे दादा, ये हमारी भौजाई हमरे मेहरारू के आगे कतनी भोली भाली बने का कोशिश करती हैं, लेकिन ये अड़वे आड़ी हमें नीचा देखावती बाटी, नीचा। नौटंकी बाजी कहूँ का, घर घरा नौटंकी है। अब हमें लागती है था, अब ऐसन लागत है जैसे हम घरा वालन के बीचों में बेवकूफ है, बेवकूफ। हजरिया जाए, अब जब चली गई हैं यानी कहलुआ कि त हम चुपाई मारी का सूता भी है नहीं तो। पानी चढ़ा बाटे तोहरे जवानी, हाँ? बुढ़ऊ, टकलऊ, तोहरे जवानी चढ़ा बाटे, तोहे का लागत है? ई नकली, नकली बारी लगाई लेबो, त हमरे नंदिया के फंसाई लेबो। ए जीजी, जीजी हो, हमरे ललका भौजी का दखिना भौजी का जीजी, तोहरा ही नाते हमार नंदिया मन बड़ भई बाटी, तोहरा ही नाते बड़ा मुड़ चढ़ावे का शौकी है ना तोहरे लोगन के दूसरे के नंद के। आपन नंदिया त बड़ी बेकारी है, बड़ी बुरी है। ए भौजी, जवन भी कहे को है, करे को है, मारे को, गरियावे को है, हमें मार ले भौजी, हमें मार ले। ए भौजी, रमेश जी का जाए दे, उनका कौनो कसूर नहीं। तो बारी बारी उन्हें टकलवा, टकलवा कहते भौजी, इतना गजी इनका बारी बात। काहे उन्हें बेचारू का, हाँ? बेइज्जती करे पर लपटियानी बाटी तोहरा पचनी। हाँ, प्यारी करब गुनाह बाटे। त हम ई गुनाह बारी बारी करब। रमेश जी निर्दोषी बाटे, भौजी निर्दोषी बाटे। हई देखा भौजी, ए बड़की भौजी, हई देखा, एका लागत ही बाटे, हमरे चमेलिया नंदिया के लागत ही बाटे कि जैसे रमेशवा के हम जनता नहीं है, यानी हमरे गाँव गिराव के थोड़ी ना हुए, यही गाँव गिराव का हुआ, यह कुल जानत या करा बारिया में। नहीं जानत हूँ, भले तोरे गाँव के हुए, लेकिन तू जानत ही नहीं हो रमेश जी का बारे में तना नीक बेटा ना, और तू है कहाँ नंदुआई मिली, कहाँ मिली? केतना, केतना कोशिश करबू हियरा खोजे ढूंढे का, लेकिन इतना नीक नंदुआई तू है मिले नहीं भौजी। हाँ? और तू बड़की भौजी, तू हमरा बड़की दीदी के बियाहवा त अपने दौरा पे करावे के कहती बाटी। आ? हमारे बड़की दीदी के शादी हो जाए, हम अकेला नहीं घरा बचबे। यही के नाते हमार दीदी यहाँ रहिया त यही गौवा में हमहू रहबे। हमहू रमेश जी से बियाह करब। भौजी, तो तल नीक हो ना भौजी, इतना बिनती त स्वीकार कर सकती बाटी ना हमार। अपने भौजी से पूछब, मानी था तोहर भौजी टेढ़ी है, टेढ़ी, केहू कहना ही नहीं मानती, लेकिन इज्जत त बात ही आवत बाटे ना, त चाहे केतना खराबी मनई रहे, केतना उनका इज्जत का परवाह ना रहे, वही अपने घर परिवार वालन का सब बिखरत ही नहीं देख सकती बाटी। त तोहर भौजी नीक कहती है, नीक अच्छा बात बोलती है, त तुम्हें बुरा लागत है। हे भौजी, तू सब बिनती करी था, रमेश जी का बचाई लिया। तोहारी जवन बड़की भौजी है ना, वनहु नहीं बचाई है। अरे किया आई तोहे बचावे, तोहर बहिनिया, वनहु आई जाए, वनहु आई जाए नानी। वनही की वजह से तू बिगड़ी बाटी हो। जब तुमसे हम कहती रहन ससुररिया मा, बहिनी पिसान सान लिया तनिक भरी, वह कहा रे हमार बहिनिया छोटी, हमार बहिनिया नहीं करी, तरकारी काट ला बहिनी, नाही एक लोटा पानी ले आ बहिनी, नाही, हर एक चीजिया में नाही। कहा नहीं बाटा, दुलरवा में दुलहिन भई खराब, उहे वाली है बड़ा दुलारी तोहारी कई का, दुलरवा में तू भई बाटी उलारी, आ यह बुढ़ावा तुहे पसंद है बाटा बुढ़ावा, टकलुआ। हे रमेश जी, रमेश जी, काहे तू चुप हया? चुपाई मारे काहे रोवत हा, बोलत काहे नाई है? बुढ़वा, बुढ़वा काहे तू बोलव ना रमेश जी, बोलव। तू कुछ बोला, अपने जियरा के राज खोला। हमरा भौजी कहि दिया काहे कि तू हम्मा बहुत मोहात है। ई का बोली ए नंदा, ये का बोली? खिसियान बिलरिया तावा चाटा, दौड़ दौड़ नरदहवा चाटा। उहे वाली बाटइ। तुहे फँसाइस, पैसा खातिर फँसाइस बाटइ। तुहे का लागत बाटइ टकलऊ रमेशऊ, तुहे हम छोड़ दिया भाई, छोड़बी नाहीं। चाचा, चाचा, तू आइ गया चाचा, हमा बचाइ लो चाचा, नहीं तोहर बिटिया हमा मुआइ दिहै। या चाचा। अभागा मर्दा, तू किया हुआ, तुहे पहिचान्या नाहीं, किया हुआ दादा? का रे बहिनी, चोरी करे आए रहा का रे चंपा कलिया? आई बेटा ना, त पहिचानित नाहीं बाटा, ई किया हुआ? पहिचानबू कैसे अम्मा? पहिचानबू कैसे? नकली बारी लगाया बाटा, जवान बने के कोशिश करत बाटा, जवान। रुक रिया है रूपमतिया, एका तो जैसे हम कहूँ देख्या है यानी, ई तनी के तनी के रमेशवा का तनी नाहीं लागति बाटे रे रूपमतिया। अरे हाँ बनवरिया का पापा, सही कह्या, ई त रमेशवा हुआ है। नीक किहा चाचा चाची आइ गए तोहरे लोग। या चाचा, काहे ना अपने बिटिया के सुधरता, अपने बिटिया के समझाइ लिया। आज के तोहर बिटिया हमरे रमेश के संगरिया ऐसन करत है, बिहान का अन्याय है। जा ससुरा जइहाँ बन्हुआइ के अपने माई दादा से खूब मरवाइबे, इतना मरवाइबे, अपने भइवा से मरवाइबे। और हाँ, तोहरे लोगन पे केस करब केस कि तोहरे लोग हमरे बॉयफ्रेंड के मारत ही रहे हा। का बोलिस, बॉयफ्रेंड? एकर मतलब का है रे पतोहिया? आई का बोलती है फ्रेंड? अरे जा हमारी सासू अम्मा, हमारे बाबूजी, तू बाटे, तोहरा लोग इनका लोगन का का बात में आई रहा है? जाओ अपनी काम करो, जा। नाही जाबी नाही, का कहती बाटी? आई रमेशवा काहे पकड़ कर रख्या हो तनहरी? काहे कि मुँह काला करती रही एकरे संगरिया, मुँह काला। आशिक हुआ या करी, बॉयफ्रेंड माने तो लग समझाओ नाई, लभर हुआ लभरी। लबलबान यहीं से पट गई, एकरे है तनिका हान फिकरी है। अरे माँ तो तैया तक नहीं, हमरे घरा में की निकरिया नहीं कि इतना बड़ा सो देखे का मिली का। ये जीजी, दोपहरे में हमन का सूता का जरा कहती रहा, लेकिन सूतन नहीं। जीजी लागत है यह देखे का बाकी रही घर और का हमन से। चाची चाचा, तोहरे लोगन का हम एक ठो बात बोला चाहित बाटे। तोहरे बेटवा समान हन हम, आ तोहर बिटिया हमें मारती है। याद ही रख्या चाचा, अगर हमरे पापा के पता चला तो तोहरे बिटिया के उमर कैद होइ जाई, उमर कैद। कबो अपने बिटिया का सकल देख पइबो नाई, जेलिया में सड़ी सड़ी का मरिहैं, सड़ी सड़ी का। हाँ, तोहरा बाप के पिछवाड़ा में इतना बूती बाटे, हम जेली में सड़ाइया। बोलावा अपने दादा का, बोलावा, पर देखा लाठी है, लाठी तुम्हें ना यहाँ रे, तोहरे बाप के ना हरे, तो हमारा ना बदल दी हो, जाने। तू सुखनिया सब, तू कहाँ है? तोहर बड़की दीदी कहाँ है? देखा नहीं हम उन्हें, वहाँ हम मिल जाती तो पहले वन्हा लाठिए लाठिए मारत जाने। बड़ा तुम्हें मूड़ चढ़ाए बैठी यहाँ पुष्पा बहिनी। ए भौजी, कायदा में रहबू त फायदा में रहबू। हाय देखा, हाय देखा छपकैलवा हम्मै कहती बाटी हर जइया। कायदा में रहबू त फायदा में रहबू। अरे तू बहिनी कायदा में रहबू त फायदा में रहबू, नहीं त हमरा गुस्सा से ना तोहार चिथड़ा चिथड़ा उड़ी जाई। तोहार जवानी भविष्य बाटे, तोहरे काले से जुड़ी जाई। वाह वाह, वाह वाह, का शायरी है चंपा बहिनी। हे भौजी, हम कौनो शायरी नाई मारी के बाटे, आ तू जौन वाह वाह करत या ना, वाह वाह लूटे है ना, तोहरा करनी का नतीजा हुआ तोहरा। जवन तू मुड़वा चढ़ाए बैठी हम ना एन्हनी का, तोहरा करनी का फल हमरे भोगी के बाटे। याद ही रखे भौजी, याद ही रखे। अब आवे हमार भैवा, अब आवे देखा तोहे ना हम तुरवाया नी। जैसा झुरानी लकड़ी, त कहे का कहे रही हमार नंदिया। मुनीराम, या मुनीराम, कहाँ बाटे हो? मुनीराम, कही क्या घर से बाहर में आई जाओ, नाई कि तोहार खैर नाई। तोहार हिम्मत कैसे भा हमरे बेटवा के बंदी बनावे का? हाँ, कैसे हिम्मत भा? तोहरे लोग कितना लालची हो दादा। ओ मुनीराम, हमरे रमेश बेटवा के छोड़ दिया, नाई तो फिर जान जाओ, तोहरे पतोह का इज्जत ही हम ना बनाए के रख दिया, त फिर कहा हम का कहा रहे नी। ऐसा है नाई सब हम माए। मुँह फोरे बोलत बाटे, मुँह फोरे, मुँह फोरित बाटे हम जानिया, आ बहुत विधवत फोरित बाटे। हाँ, तब पूनमिया बिटिया का शुक्र बाटे कि आँख हमें बताई दी, हमरे बेटवा के नहरिया तो लोग जापती करत बाटे हो। हमार बेटवा कहाँ है, खाली हमरे हवाले कई दिया हो, नाई तो फिर देख लियो, देख लियो तोहरे पचन का हालत ही का कई दिया भाई। देखा हमरे घरे आए बाटे हो, त जबान समारी का बोले हो, हमरे मर्द के बारे में, चाहे हमरे बेटवा के बारे में, हमरे पतोह के बारे में, केहू के बारे में हम सुनबी नाई गलती सलती। हमारी पतोहिया हुआ, हम उन्हन का बुरा बोलबी। तोहारी माई तुहे तना दूध नाई पियाई है कि तू हमरे पतोहिया के आई का बुरा भला बोलबो। अउरी हाँ, तू मुँह फोरे हुआ, चाहे दाँत तूड़े, हमें तू से ना कौनो फरक ही नाई पड़त। आ हमरे घर चला जाओ, नाई तो तोहारे मुँह हम फोरबी हम। ई मुनीराम का मेहरारू कहती बाटी। या बहिनी, न्याय त मनई बाटइ, देखती बाटियो, आइ के हमरे मुहारे दुआरे पर हमरा ही मर्द का धमकी दियत बाटइ। ये हमरे भतारे के धमकी कैसे दीन, कैसे दीन हमरे मनसेधू का धमकी? यानी का कमाई खात है का हमारी मनसेधू? ये हमरा घरा भरन का नल खवावत बाटे। उ त शुक्र मनाओ, हमरे पतोहिया के तबियत ही नहीं ठीक बाटे, नहीं त दो चार दिन पहिले तोहरे लोगन का ना कचूमर बनाई दिया होती, लेकिन कउनो बात ही नहीं, आज तोहर कचूमर बनी, तुहू तोहारी बेटवा भागे रह नहीं पइबो। तोहरे लोगन ना हमरे इज्जत पे हाथ ढारे है, इज्जत। इज्जत पे हाथ ढारी नाई जाती बाटा, डारी जाती बाटा। अब बुढ़ंडा तुहैं हमार बेटउआ पटाई, तोहरे इज्जत पे हाथ डारी। हाँ, जवानी नाई रही गई, हम तो तोहरे घास डरबे ना करब, हमार बेटउआ कहाँ से घास डारी। माने कि हमरे घर का इज्जत पे हाथ डारे आया। मेहमानी में यहाँ है दुइ ठे बिटिया हमरे घर, तो तोहार बेटउआ वह बिटिया के पटावे के कोशिश करत है। वो बिटिया कहाँ है, दहिजरू के पूती कहाँ? हाँ? देखियो कबो अपने बेटउआ का शकलिया ध्यान से, एकदम मल्लाह देखाती बाटे। जहाँ तक हमें मालूम बाटा, हमार बेटउआ किया बाटा प्यारी मोहब्बती, त तुहैं प्यार संबंधन का रिश्ता स्वीकार कर लिया के चाही, बियाह करवाई दिया के चाही, लेकिन तू ढिंढोरा पीटती बाटी। कहाँ नहीं आजकल लव मैरिज होती बाटा, कहाँ नहीं होती बाटा ये मोहब्बत किहिन प्यार होई गए, प्यार होई गया अगर बियाह नहीं करिया महतारी बाप, त भाग जाते हैं, भाग बिड़र जाते हैं, कोर्ट मैरिज कर लेते हैं, फिर का बिगाड़ पैबू हमरा लड़िका का? और तू एक बात बतावा, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत कहि का तू हम्मै गरियावती बाटी, तुहार एतना हिम्मत? हाय देखा बहिनी, देखा, इहाँ ये कहूँ के नेता हुआ, विधायक हुआ, मंत्री हुआ, ये नाम गरियाइबे नहीं, तुहूँ गरियाई, तोरे बेटउआ गरियाई, अच्छा खूब गरियाई। अरे शुक्र मनावा हम गरियाउता है, हमार पतोहिया तो पीट के बहाई देती है बती के। हाँ, नहीं त। नाही, नाही, मुनीराम का मेहरारू ही चली नाही। तू बहुत ज्यादा, बहुत ज्यादा हमन के दबाव पे लपटियानू, गाँव के मनई होई, तू हमन के दबाव नाही पइबू। आज जतना तू दादागिरी करती बाटिउ ना, कउनो मेहरारू आए के अपने ससुरारी में दादागिरी नाही करती। आ चुप शैतानी के औलाद, हम दादागिरी काहे ना कर सकित? हमारी मर्द हमें छूट दिया बाटे, हम दादागिरी करब, हमार लड़िका हमें छूट दिया है, हम दादागिरी करब, हमार पतोह, हमार बिटिया हमें छूट दिया है। जानियो, बड़े आ बाटे। अब घर का मुखिया मंत्री हम हुई, तू कहूँ के विधायक हुआ चाहे ना हुआ, लेकिन यहाँ घर का मुखिया हम हुई, हाँ। का भय अम्मा, का भय? काहे चिल्लात है? ए, क्या बेटा तू आई गया? ए बच्चा, ए, ई जानत ह मनवा आई के हमन का घर चढ़ी का मुहारा दुआरा पिया, हमरहिन का गरियावती है। पकड़ा त, पकड़ा पिछवा से, ये एकर हथवा गोड़वा, अब्बे देखा तूरी का हम बैठाई दी। ना, ना, ना बनवारी, हम्मै हाथ ही ना लगायो, तुहैं मालूम बाटा हम किया हुआ ई। तू किया हुआ, तू चाहे जवन हुआ, तू सियार हुआ बा अपन यहाँ घरी का। हमरे घरे आवे के बाद मनई सियार बन जाती बाटे। काहे कि हमरे घर मा जानत ह तीन तीन ठो सियारनी बैठी हैं, सियारनी। एक ठुक नाव है मोटकी, एक ठुक नाव है ललकानी, एक ठुक नाव है दखिनहिया। तू कौना खेत का मुरई हुआ? हमरे मुहारा दुआरा पे चढ़ के हमरे माई से बाजती बाटे। तुहैं लागत इतने आसानी से बख्श दिया हमारी मेहररुआ, बख्श दी तुहैं। लागत कि अबहीं तक भेटानी नाहीं हमरे मेहरारू से, हमरे भाई के मेहरारू से। वंदन के आगे ना, तू चाहे देश का मुख्यमंत्री, प्रधानमंत्री काहे ना हुआ, फेल ह, फेल। वनहरे तीना मिलिके तुहैं लतियाई दीहैं। गजब बेइज्जती बाटे। पकड़ पकड़ काहे ताकत है बनवरिया, ताकत काहे है ये? डरा ना, तुम्हारी अम्मा तोरे साथे है। जब तक रूपमती है या घर में ना, मुनीराम है ना, केहू के बाप के पिछवाड़ा में बूती नाई है, केहू के माई अपने औलादे केतना दूध नाई पियाई दिया कि आई हमरे मुहारा दुआरा, हमार मुहारा दुआरा खुआ दी ढारी है। पतोह रानी, पतोह रानी, कहाँ बाटिउ? हे आवा हे, हैया देखा मनवा आए हमन का घर हमरहिन का धमकी आवती बाटे। तू नाई बोलबू त किया बोली हमार पतोह, किया बोली? तू आई का नीक नाई किया बुढ़ऊ हमरे घरे। हमार पतोहिया तुहैं काड़ी ढरिया काड़ी, अच्छा खूब मरिया देख लिहा चाहे। का करे का, का करे का बाबूजी, हा तू तमाशा खड़ा करे। या बाबूजी, एन्हरे बड़ी मन बड़ी हाँ, बड़ी हाँ, हमहू का मरी हाँ, तुहू का मरी हाँ। ये हमारे पापा, चला जाओ, चला यहाँ से, ना करो तमाशा। अबे बेटा, ई का है का दादा तुहैं? आय, ये टकलू, टकलू, ये मारिस तुहैं रमिया से बेटा, खाली इतना बताई दिया। अब भाई देखा, ओकर घर हम जराई दी। हाँ, नहीं तो। तू घर जरावे के बात करत हो? एन्हरे इतनी मन बढ़िया कि तुहैं जराई दे या पापा। दिन दहाड़े कहूँ ना डराए। बड़ी मन बढ़िया पापा। हम त खाली एक ठो बिटहिन के साथ खेलत रहनी पापा। लेकिन नाई मालूम रहा, मालूम कि एन्हरे इतनी टेपरी हैं। पहिले बड़ी नीक रही, अब हमें पता चला मीठ मिठाई मकिया पड़ती है। हमरे मुहारा दुआरा बियाई का बाप बेटवा, एक जने हमरा बूढ़ा गरियावत हैं और दूसर का जने हमरे रिश्तेदारे में की आइल बिटिया का पटावे के कोशिश करत हैं। तुहैं का लागत है, तने आसानी से हमन का बेवकूफ जीजी, दूनो जने टकलवा फोड़ दे, दूनो जने का। कौनो नीक है या नहीं? मार, या मोटकी, मार, ले पकड़े हंसरिया का। यतना कस के मारी, यतना कस के मारी ना कि मुँह पंचर होई जाए सरवा का। आई का अम्मा गरियावती रहा रे मोटकी, अम्मा गरियावती रहा और कहती रहा, तोहरे पतोहियन से हम डेराबी थोड़ी ना, तोहरे पतोहिया कौने खेता का मुरई गाजर हुआ। झूठ बोलत है सरवा, ऐसन बोलबा नहीं किहन पतोह रानी बिटिया लोग, ऐसन बोलबा ना किहन ए बिटिया। या बिटिया लिलहू साड़ी वाली, हम सही में ऐसन नहीं बोले हन, ऐसन बोले रही तो हमारे दांत टूट के गिरी जाए, गिरे नीचे। या पापा, अब तू चाहे झूठ बोले हो, चाहे सही बोले हो पापा, ये नरे तोहरे बात पे यकीन नहीं करी हाँ। तोहार इतना हिम्मत हमरे मोहारा दुआरा चढ़ी का हमही का बोला बुरा भला, हमरे सास का गरियावा, हाँ, सासत करे बाटा तू हमन का सासत। ये जीजी, कहा नहीं बाटा भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, तो अन्हन का ना बीन बजाई का समझा नहीं पाइबू, अब बात तो बिल्कुल नहीं समझिए लाते काई भूत। का चाहत हो अब तोहरे पचनी, का चाहत हो? हमरे बेटवा की मारी वाली भाई, हमरे बेटवा करिया वाली टेढ़ कई दियो। अब हमरे बेटवा के बियाह हुई, हुई कहूँ बियाह, जिम्मेदारी नाई लेबू, ऊपर से मारे का धमकी दियत बाटियो। कवन ऐसा सुंदरी तोहरे घरे का मेहमान हुआ कि जौन हमरे बेटवा लायक नाई है? चलो कौनो बात ही नहीं, दहेज बिटिया दियत है, लेकिन हम तुहे दहेज देबे, लेकिन हम बिटिया से बियाह कराई दे हमरे लड़िका का। अरे देखा, बड़े आए हैं, दढ़िया मच्छा तार उखाड़ लेबा, जानी जाए आओ। या नहीं तो, या टकलऊ, टकलऊ तुहे का लगती बाटे, नकली बारी ना लगाए होते, तो चमेलिया तुहे पसंद करती, करती अपना मुँह कबूला। हे भौजी, हमसे गलती होई गए। गलती नाहीं होई गा तुमसे, पाप होई गा पाप। आ इहे पाप तुम्हारे दोनों जनिया का लाई डूबी। अब यह टकलवा तुहार या के देख लीजिए चमेलिया ना, वैसे ही तोहरे मुँह पे थूकी काई जाई। तुसे बियाह करी, जानती नाहीं हा, 20-21 साल का जवन बिटिया होत है, माड़न ही रहती है, माड़न। बरवा रहा तोहरे मुड़वा पर नकील का, भले उ ना पहचानी पाइस, तू ओका लागती रहे हंसा में, अब लागत बाटे। रहाई दे भौजी, रहाई दे, अब और बेइज्जती ना करा हमार। या भौजाई, एक टाइम रहा कि हम तुहू के रिझाए लई गए रहन, आज घरी हमारी बारी का झरिगा बाटा, तोहरा पचन का लागत है हम के थू काम का नाई है यार। ए बुढ़उया, जाई का तू पेराई लावा लाही, सरसों का तेल अपने बेटवा कह दिया, रखा मूड़े पे, नहाई लिया नहाई, वहीं से बारी जानी जाई तोहरे बेटवा कह जाना। हमें मालूम है हमार बेटउआ गलत किहिस, लेकिन तोहरा पचन कौनो सही नाई करत बाटियो। ऐसा है, ऐसा तू हमन पे लाठी का बरसात करबू त जानत हौ, कानून मरा नाई है, जिंदा है जिंदा, और कानून अंधा भी नाई है। हमें मालूम है कानून कैसा, हमें कानून ना पढ़ावा, लवना सिखावा आइगा हमन का। तोहरे पचन का तो हम जेल में भेज के चक्की ना पिसवायन तो कहो। ए जीजी, अपने बुआ के बेटउआ के लगा फोनवा लगावा। बुआ के बेटउआ के लगा नाई नानी, बुआ के दमदा के लगा। हाँ, वो जीजी, जान तब की आए रहे, तब की आए रहे जानती बाटे। हमरे जान दोनों सौतिनिया रही, वरना निकाय। पकड़ के अच्छा खूब मारे हैं। इतना ना फेंका तहार सौतिनिया हथवे ना लागी हमन के लोगन के। अरे जीजी, डरवैबू ना तो मनई डरइहा कैसे? जानती नाई बाटे। आजकल के ना मनइन के अंदर डर भर दिया, तो ऐसे ही मनई पानी हो जाथिन, पानी आगे के जगह ही पे। बुताई जात बाटे मनई में, चाहे जतना भभकती रहे, चाहे जतना। अब सुन लिए कि हमरे खानदानी में पुलिस है, वकील है, और तयौरी खासी कई कन्या ता है। तब देखा, मनावा गोड़ धरत चलती बाटे गोड़। एक काम कई दी थे ना दखिना, हाँ, तुम्हें बनाई दी तो बाटे नेता, विधायक, वही लगता तुमसे सब डेराई। ये बाबूजी, तू यहाँ आई का नीक नाई किहा बाबूजी। हा, एन्हरा अम्मा अच्छा खूब मारिन, तुहे का लागत है, तुहे बक्सी है? आय, बाबूजी जाओ, जाओ, चला जाओ यहाँ से, चला। नाही, हम नाही जाबे बेटा, नाही जाबे। यानी के लोग अबहिन हमरे पावर का जानिन नाही। यानी के लोगन का मालूम है का कि हमारी बैकग्राउंड का हुआ। अम्मा बहुत जोर गुस्सा लागत है, हमसे ढेर गुस्सा हमरे बड़की जीजी के लागत बाटे। जब क्या देखावा करत बाटे ना, शो ऑफ करत बाटे ना, तो हमार यह जरा कहत बाटे कि मन है पटक का मारी, खुनवा खल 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 पाकत बाटे। तोहरे पसंद का लागत का है, लागत का है, तोहरी बैकग्राउंड कुछ हुए, हमरे बक्सा भी नहीं, कहे कि हमरे घर का मान या मर्यादा का तोहार बेटउआ रौंद दी सा रौंद। गाँव अंदर बतावा, बतावा नाई हमारे जीजी बतिया। अरे तुहे डायलॉगवा नाई बोले आवती है तो हम्मा कह देती, हम बोले दियते हैं। अच्छा पर अदा कि नाई हमा मालूम बता हम्मा का बोले के है। सुनो, ए दढ़िया पतोहिया है, मछिया है, सुना हमारी बात सुना, कान खोल के सुना। गौवा अंदर भात घाटा ने भरे भात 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 बतिया पाकत ही बाटे। तुहैं का लागत है, तुहैं इतने आसानी से तुहैं तोहरे बेटवा की जाई दिया बे, हाँ? मने 20 साल के नाई है बिटिया जवनी, ई फसाया बाटा, पटाया बाटा, अगर सुसाइड उसाइड कइली तब का होई? का होई बतावा त? कुछ नाई होई पतोह रानी, हम त कही थी बाटा सटियाई दिया। सटवा सटवा मारो लाता का भूती बाती से नाई मानते हैं। देखा, कहती नाई बाटिया, ई काकुतिया त सुने हुआ बू, जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी। अब जब हमार बेटउआ राजी है, तोहरे घर का बिटिनिया राजी है, तब बियाहवा काहे न कराई देती? काहे न कराई देती बियाहवा? काहे तोहरे लोग ना बाती को बतंगड़ बनवावती हो, आय? जब नाई घिउ निकरत है सोझ उंगरी से, त उंगरी टेढ़ करे के चाही ना। सही बात है माँ जीजी, जब सोझ उंगरी से घिउ ना निकरत, त उंगरी टेढ़ करे के चाही। सही कहती बाटा ई बुढ़ावा। ए जीजी, जब इन्हरे बात से नाई सुधरत है, त लाठी से लात से त जरूर सुधरिहैं। चला जीजी, आगे बढ़ा। या ललकनी, ललकनी, जाई का रसरी ले आ, रसरी त दूनो बपा बेटवा के कम बांध दी, ओके बाद ये अच्छा खूब मारे, एतना मारा, एतना मारा कि जेतना ठरकी पानी बाटे दूनो जनिया के अंदर ही, कुल ठरकी पानी निकरी जाई, निकरी। बहुत ठरकी बनती है हमरे घरे दुआरे का आई का, हमरा ही इनका बोलत डांटती है, और ऊपर से हमरे घर का बिटिया बेटा रह के छेड़ती बाटे इनका बेटवा। भागा, भागा बाबूजी, यहाँ से भागा। जतना जोर से भगबा, ताकत लगाए के भगबा, जतना ठंडी में च्यवनप्राश तू खाया है, आज तक दिखाई दिया हो, आज दिखाई दिया। भागा, एतना कस के भागा कि अन्हरा कौना कीमत पर ना पकड़ी पावे। सही में लागत है, अम्मा बुढ़वा च्यवनप्राश खाए बाटे, बड़ा ताकत है या करिए। तबे त कहती रहन दहिजरू के पूती नहीं त, तबे त कहती रहन अपने बापा के लाके च्यवनप्राश खवाई जा, हमें च्यवनप्राश खवाई जा, ताकि ताकत हो जाए दहिया में। लेकिन नाही, अरे अपने मेहरारू छुट्टी मिली तब त बापा मातरिया का तब तकाबाऊ, झकाबाऊ। तहूँ है अम्मा, तनिक घरी में हमरे मेहररुआ चली जाती बाटे। का करी, मेहररुआ के ना मानी जानी, बिहानी का हम हमार लड़का ना मानी हा जानी है। ए बेगानी शादी में अब तू लाती माना, चुपाई मारी कर ना, जाए कवा दूनो बापा बेटवा के पकड़ब, नहीं तू मारी मार हम तुहे याद दिलाई भी तोहारी नाना। हाँ, नौवा तो जानत हो बाऊ ना। जानी ती बाटा गंगाराम। हमार काम अब खत्म होई गए, हम जाइत बाटा। ठीक है रमिया चाचा। हे बुआ, हे बुआ, हे बुआ चमेली, ठीक बाटा, अब हम जाइत है ना। अब रे हाँ, तोहरे लोग ना हमार एहसान भूलब ना, खास कई का तू चमेली बुआ, रमिया चाचा से तू मिलाया खातिर अपने मम्मी से हम झूठ बोले हो यानी, और तो और तोहरा घर वालन से हमें जानती हो। तोहरे घर वालन का खिलाफ ही जाए जाए, तोहरे दुन जने के हम मिलाया बाटा ने। बाद का अगर उनके लोग हमें पकड़िहैं मरिहैं, तो तोहरे दुन जने का हमें बचावे का पड़ी। ए रमेश चाचा, भुलाया ना जौन वादा किया रहा हमसे। जा, जा, नाई भुलाबा, काहे भुलाबा? हम भुलाबा त तोरे अम्मा हमें मरबाऊ करिहैं। जा, जा, ते घरे जा अब, ठीक बाटे। बड़े लोगन में बच्चन का बोले के नाई चाही। ए दादा, जब तोहरे दुन जने का मिलावे खातिर हम पापड़ बेलती रहन, तब हम नाई बच्चा रहन, अब हम बच्चा होई गयन। देखा ही अच्छा बेली बुआ, देखा, हम तो बच्चा होई गयन ना अब। रहाई दे ये हमारी डार्लिंग, रहाई दे, काहे वरना भी आ जाती है बेचारी का। जानती नाई बाटा हमन का मिलावे खातिर वो केतना सासती सही है। और तय और तुहा खातिर हम रुपया उजवावे खातिर, जुटवावे खातिर, यतना हम सासती सही है। उजवास करत, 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 करत जाई का फिर पैसा मिला बाटा, केतना हमहू पापड़ बेले के परा बाटा। याद ही रख्याव, पैसवा का कौनो गलत इस्तेमाल ही ना किहाव, नहीं तो फिर जानत ही नहीं बाटे। देखा थे पूनमिया, देखा थे है, तुअर हुआ वाली चाची देख, ये न तो हमारा शक बाटा, ये न लागत है हम नशेड़ी गजेड़ी हुई। हाँ, इतना हैंडसम बाटन हीरा घाता नहीं हमें, ये न खुद सोचे के चाही। हे बुआ, टेंशन ना ले, हमार चाचा बड़ा नीक बाटे। बुआ हो, अगर कौनो चीज की जरूरत पड़ी ना, तो फिर हमरे मम्मी के मोबाइल फोन लगाई के कह दिया कि पूनम का फोनवा दई दिया, कल्लू का बुआ बोली थी, तुरंत हमार मम्मी फोनवा दई दी है। अगर और कौनो बात बा, तो हमरा लगे चली आयो, हम निपट लेब, निपट जे आई सामने हमरे। ठीक है, अब जाइत बाटा ना, तो हमार मम्मी गरियाई है, बहिन घर कमो करे के बाकी है। ये बहिनी लोग, भैया लोग, जवन मोटका ललका दखिनहा आपन इज्जतिया जगावती रही ना, उनके लोगन के हम इज्जतिया के चिथरा चिथरा ना उड़ाई दिहन, त कही है, बढ़िया बाटे। हमारी बाप दूसर बियाह कैलिस बम्बई में, आई नहीं अक्का बेरी हाली चली लेवे। वो बुढ़िया आई रही बुढ़िया, एक दिन आई, खावी दैनी, बस उनका लगन का खत्म होइगा जिम्मेदारी, बादी में उड़ावत होइया पीठ पीछे हमन का मजाक। कहत होइया नीक भाई, जवन मेर का मतरिया ध्यवा रही, बड़ा नीक भानन का संगरिया, लेकिन उनका लोग बूझी नहीं। ई जवन बाटी पूनमी ना बिलन हुए बिलनी, आ जवन बिलन होत बाटा है, वही पर कहानी शुरू आ खत्म होत बाटा है। अब अभी हम देखाइत बाटे तोहरे लोगन के औकात का है। तोहरे लोगन का इज्जत ना माटी मिलाई दिहन, त कहे पूनम कहे का रही। अगर तोहरे लोग हमरे लोगन के खिलाफ साजिश रचाओ, त फिर जानी जाओ जानी। उड़ाई तोहरे लोगन का इज्जत का धज्जिया, तोहरे लोग एक समाधि दे देबू अपनी परान, धोई लेबू हाथे से जान। आखिर ई मनबड़वा गई कहाँ बहिनी? अरे दादा, दादा, अगर हमारी माई फोनवा लगाई, आ कही दे चमेलिया के दे फोनवा, कहाँ बाटी हमारी काकी, त हम्मे मारी डरिहैं। अरे हमार ददाई, हम्मे लइका चली जाए के रहा यका घर, ना का हम यहीं रुके भौजी घर। नीक लागत रहा, नीक ही कि नाते रुकी गयन, लेकिन नीक का बदला यस मिली, हम्मे त मालूम ही नाई रहा, नाई कि हम रुकतनी नाई बहिनी। हजरिया जाए आग लागे आग, भौजाई तक कही थी, हमें मालूम है कहाँ गई, हेरत है तब न से मिलती नाई है कहूँ। अरे ददाई, अगर हमरे माई का पता चला, हमरे दादा का पता चला, काकी काका का पता चला, त होई गया हमारी कामी तमामी। परेशानी बाटी पुष्पा बुआ, परेशानी बाटी हो। हुअबू, तू ही खाली नहीं परेशानी हुअबू। उ मोटकी हुई, आ ललकी हुई, दखिनहिया हुई, और जौन बुढ़ंडी बाटी, एक ठो कलुआ का दादी, उहा परेशान होई। हमरे जगह ही पो अपने नतुआ का चुनी है, नतुआ को फुलिगनवा का। हमन का नतुआ बन जातन त बुढ़ंडा का सासा तो होई जात है। ए पुष्पा बुआ, तोहरे लोगन का कौनो एम्मा गलती नाई रहा, लेकिन अगर तोहरे लोगन का हम नाई ढाली बनइबे, त हम कैसन के लोगन से बदलवा लेबा, बदलवा। आज तोहरे लोगन का ना पता चली, एहसास हुई कि अपने इज्जतिया जब बतिया आवत है, त कैसन लागत बाटइ। का बा भौजी? भौजी, हाँ, भेटानी हमार बहिनिया, भेटानी। अरे का बतायू, हरजइया हमारी सासत कई दिया हई, सासत कई दिया हई। यतनी बदमाश बहिन त हम कहूँ देखे नाई रहन, कतनी गब्बर बाटी। कहे रहन, कहे रहन कौनो ऊट पटांग हरकत ना की है, उ पैसवा लइका गई है। कहाँ गई भौजी, कुछ पता चला लागी था? नजर त रखे रहन बहिनी, अब गलतिया कहाँ भय हमहू के नाई मालूम। पूरा गउँवा ढूँढ़ी घारेन, यहाँ तक कि पुनमिया घरा, रनियस के घरा, पूरा गउँवा ढूँढ़ेन, लेकिन तोहारी बहिन मिली नाई। का मोटकऊ? मोटका त मुँह फूला बाटइ। ए मोटकऊ, मोटका गदहियऊ, मजा आवत होई ना मजा? मोटकनऊ नाई तय, फुलगनवा बड़ी नीक लागत है न। ए मोटकनऊ, तोहरे लोगन के पापे का सजा मिलत बाटे, पापे का सजा। भगवान करे ऐसे दिनों रात तोहरे लोगन का मिले मजा। हम्मे त बहुत ही मजा आवत है तोहरे पचन के हालत हम देख के। एतना एतना होइगा मोटकना के वही नाक सुकड़ा बाटे। देखा बहिनी, गाली लाल लाल बा बाटे, टमाटर नहीं आई थे। हमारी अम्मा जो हालत है तोहरे लोगन के देखा होती ना, त गाग गच चबाई जाती, गाग गच्ची। हाँ, नहीं त। का बा दखिनहा भौजी, बड़की भौजी, कुछ बोलत काहे नाई बाटियो? बोला का भा, हमार बहिनिया कहाँ गई? जमीन वका खाई गए कि आसमान निकरी गए? अरे वो भागे भागे के प्लान तक बनाई नाई, 10,000 रुपया लइके। ए भौजी, आखिर गई कहाँ है? कुछ वका खरीदे के है? कुछ पसंद आई गए बाटे पसंद? ए बहिनी, ई बात त सही बोली, पसंद त कुछ आ बाटे तोरे बहिनी का। कहिया घुघुटैया के मालूम त नाई चली गा बहिनी कि रमेश चाचा पसंद आए हैं चमेली बुआ के। आज त सासत होई जाई अगर मैं अनरे पहुँची गई। का भौजी, का पसंद आ बाटे? ए भौजी, बुझनी ना बुझौती त बड़ा नीक रहत। अगर तुहे मालूम चली जाई कि हम केतनी, केतनी डरानी हन भौजी। हमें डर यह बात का नाई है कि उ पैसवा लइगा, हमें डर यह बात का कि कहूँ ऊँच नीच काम न कइ दिया, नाई त काकी काका माई दादा हमें छोड़ी है नाई, छोड़ी है नाई भौजी। तनिक भर हमारी साथ दिया, अब का ढूंढे में हमारी मदद करब, नाई त फिर होई जाई सुहा सुहा। कवनो बात नहीं है बड़की जीजी, हे ललका जीजी, कहाँ गई है हमें अच्छा से मालूम बाटइ। भौजी हो, तुहन त मालूम है आजकल लाई फुलानी बाटइ, त लड़की लड़का कहाँ मिली है, कहाँ भेटई है, ई त तुहें अच्छा से पता हुआ के चाहिए। लाई कहाँ फुलानी बाटइ, त लाई ददराती है ना। अरे जीजी, जवन पछाड़ का लहिया बुआवा रहा, उ त फुलानी हुई। जीजी हा, तुहू हई बात का बतंगड़ बनावती है। एक बेरी वहाँ जाए का ढूंढे में कवन हर्ज बाटइ तुहैं? चला ना, चला ढूंढा जावा जाए, के जाने, सुराग त मिलबे करी कुछ ना कुछ। ए जीजी, गुस्साओ ना, गुस्साए का टाइम नाई बाटइ। चला सही कहत त बाटी दखिनहिया, चला एक बेरी ढूंढा जावा जाए, नाई त फिर का होई दादा, कुछ नाई आवत है समझ में, कुछ नाई। अगर इनका माई दादा के पता चला यहाँ आई गया, तब तो हमन का इज्जत का धजिया उड़ी जाई, धजिया। ए भौजी महतारी कसम, अगर हमें चमेली मिल गई कौनो ऊटी पटानी हरकत करत, त देख लिया भौजी, देख लिया, भुलाई जाबा कि हमारे बहिन हुए, भुलाई जाबा। अइसन मारब, अइसन मारब ना कि दतवा टूट के हथवा में आई जाई। लागत है बहिनी, ई गोटा ही थाह लगाई लिहे बाटी। जाए के परी हमें बुआ का आ चाचा का बतावे के परी कि यहाँ से चला जाओ, नहीं तो आवत है यहाँ बला। चला पूनम, नहीं तोरा कुल करे करावे पे ना पानी फिरी जाई, पानी। ए नहीं। तोरे कहे के मतलब हुआ बाटा वहीं वहीं। और का हमार जीजी, एक बेरी चल के देख तौ लिया। आखिर घरा दुआरवा नाई है, गाँव में नाई है, उनका लोगन का जमीन निकल गई, आसमान खाई का है। ए हमार जीजी, अगर हमन के अपन इज्जतिया प्यारी है, त हमन का खोजे के परी, ढूंढे के परी, नहीं तो गाँव वाले या कहिया कि मेहमान सहमानी आए हैं, ऐसे नहीं ऐसे इनके घरे करत हिन, इनके घरे कवनी बलाए बाटा है। अरे भौजी, हमहूँ त लई चला, हम अकेला काहे छोड़ के भाग गयू? ए हमार भौजी, भौजी हो। हे, अपने हाथा गोड़ा त चल नहीं पावत या पुष्पा बहिनी। चला, टांग का लइके चलित बाटे हम तुहैं। जाने? हाँ, पुष्पा बहिनी सही कहत बाटे हमार जीजी। तू अपने हाथा गोड़ा त चल नहीं पावत या, रुका भौजी, रुका भौजी। चाहती त पिछवा दौड़त या उती। अरे हमरे कहे के मतलब और है भौजी कि हमें संघरिया लई चला ना कि टांग के लई चला। उतारा, उतारा, हम जाए सकित बाटे पैदल। हमारे हाथ गोड़ सही सलामती बाटे। नहीं, नहीं, अब हमरा तुहैं टांग का लइका जाबे। चल दादा कि नहीं, चल। जोर लगा के हैया। यह देखा बहिनी, जैसे हम लढ़िया बढ़िया होई कि हम ढुरावे खातिर जोर लगा के हैया करती बाटी। ई भौजैया दादा, बहुत मा बाटी, बहुत मा। ए रमेश जी, रमेश जी, कबा कबा हम ऐसन कहे लागत बाटा कि तोहारी बरवा डुप्लीकेट हुए। रमेश जी, कहूँ झूठ तो नहीं बोलत हो, तोहार बरवा डुप्लीकेट तो नहीं हुए, तू टकला तो नहीं हो रमेश जी। देख ले, हम तुम्हें पहले बताई दी कि हमार टकला मनई नहीं पसंद बाटे। मने इतना गजिन गजिन हमारी बारी, इतना बड़ा बड़ा हमारी बारी, हम कौनो टकला आदमी से बियाह नहीं करबे रमेश जी। हया की लागई, मने तुहैं का लागत ही हमार बरवा डुप्लीकेट हुआ, तुहैं हमरे ऊपर भरोसा नहीं है। हम तुहसे बियाह करे के वादा किहे बाटन, वादा त निभाइब जरूर है ना। देखा रमेश जी, तुहैं हमार बात सही लागे या बुरा लागे, बेकार लागे, हम कौनो टकला आदमी से बियाह नहीं करब, बस नहीं करब, सबका सीधी बात। आ नहीं हमारी डार्लिंग, हमारी बार एकदम असली है, असली। हाँ, नहीं त, आ तू है, हमसे प्यार करती बाटू कि हमरे बरवा से है? जानू, या जानू, जानू, I love you बोलबा, I love you. नाही, नाही, हम अबहिन नाही बोलब। ए रमेश जी, I like you. Ramesh ji, अबहिन हमन के एक दूसरे का बहुत जाने का, बहुत बूझे का, बियाह करे के, ऐसा गिल्ली माटी झुर्री थोड़ी ना हम कैले अब। झुर्री माटी गिल्ली होती बाटा, गिल्ली, गिल्ली माटी झुर्री नाही होती है। करे चाहता कुल मुमकिन बाटा या रमेश जी। सही कहती बाटी, ए रमेश चाचा, बुआ सही कहती बाटी। ए बुआ, तोहारी बहिन आ तीनों भौजी तोहारे आवत है, ई वरिया ढूंढत ढूंढत आवत है तुहैं। अरे दादा, हमें तो डर लागत है, कहूँ तोहरे पचनी अगर पकड़ी गयो ना, तो जानती बाटू, एक बेरी गुठुली बुआ का, अवन के आशिक का है, बानी का खटिया में अच्छा खब मारे रही, अच्छा ही खब। बादी में बियाह कराई दीन, जेकर नाम छोटू बाटे, छोटू। यही के नाते तोहरे पचन का कहती है, तनिक अगा करा यहाँ से भागव, नहीं तो फिर जानी जाया जानी, लैली हमन है तीना मटकिन तोहारी परानी। ए मेर तू सब जने पे नजर रखती बाटू, ए पूनम, तोहरे ऊपर हम भरोसा किए रहे, ऐसे हमार भरोसा तू तोड़बू, तोड़बू ऐसे? पूनम, तू तो रोक के रखा चाहिए उनका लगानी काई ना। जाए दिया, जाए, उता बच्चा ही हुआ बहिन, का जाना है। या पूनम, पूनम, चला, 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 भाग का जावा जाए घरे। इनका लोग यहाँ रही, यहाँ हमरे वारी बागे, कहू कथा आई ना लागी। ए चाचा, उ कुल त ठीक बाटे, लेकिन वही वरियन से मनरे आवत बाटी, हमरे कैसे भाग का जावा जाई खरा, कैसे भाग का जावा जाई चाचा? अब हम का बताई, मछरी हाथ में फंसी बाटी, ततने आसानी से त छोड़ा भी नहीं। हाँ चाचा, सही कहते बाटे हो, अगर इतने आसानी से तू छोड़ देबा ना, तोहारी मकसद पूरा होई ना हमारी बदला। तोहरे तो जने का फुसफुसाती बाटे हो, हमहू सुने के चाही कि नहीं सुने के चाही? आय, मने हमहू बाटन, हमहू यही, हम गयरी नहीं हुई तोहरे तीनों जने के बिचवा में ना, हमहू है यानी। तीनों जने नहीं बुआ, दोनों जने। अरे तो हम लइका तीन ही नहीं बाटे हो। हाँ, हाँ, ठीक बाटे बुआ, ठीक बाटे, तुहू आयु। ए चाचा, हम तो कहित बाटे लोहाया घर के पिछवा कहीं भागब, ताकि उनका लोग एहरियन से आवत है, तो लोगन के देखी ना पावे। अगर हमें देखियो ली है, तो कौनो बड़ी बात ही नहीं। हमारी का बिगाड़ ली है, वनी काई लोग। ठीक बाटे या पूनमी, तू बहुत नीक हऊ। पूनम, अगर तू एतना न हमारी मदद करतिउ, त हम कैसा चमेली का पौत्यानी? या चमेली, तू हमें रुपया दिहु, त एक ठो झप्पी त तुहे हम जरूर दियाबै। चलो घरे हमारे। अब सास में सास आए बहिनी, हमें त लागत रहा आज भंडा फूटी जाई। ए पूनम, ए, कहाँ भागत जाती बाटी हो? यारियन कहाँ भागत जाती बाटी? हाँ? ए हमार बड़की मम्मी, कहाँ हम भागत जाब बड़की मम्मी? हम तो आए रहन ऐसा सिवाने लौटे। बड़की मम्मी हौ, तू कहाँ जाती बाटे? आई देखा, ई तो पुष्पा बुआ हुई ना, मने मुड़वा काहे रखे आई बड़की मम्मी? हे बुआ, तोहर पेट खराब बाटे का? काकी लोग तू लटका लटका लेके आवत है सिवानिया में। अजा भौजाई हो गई, ऐसे का बहस करती बाटे, हमार बहिनिया ना आई है ना, तोहरे में पता नहीं कहे रही कि यही हुई। हाँ जीजी, यही तो हुआ कि रहा, कहाँ चली गई? ए जीजी, कहूँ यहाँ पूनमवा तो नहीं हाथे बाटे जीजी, चमेली के मकसद का कामयाबी करिया में। आ? ए जीजी, अगर एकर हाथ होई तो एकर हथवा काट दिहा। ए बड़की मम्मी, बेसहारा बाटन, एक ठो दुखियारी बाटन हम, त तोहरे पचरी न हमें नाई जिए खाई देबू। जानत ही हमार पापा कौनी मेर के बाटे, हमारी मम्मी रोई रोई के हालत पस्त किया रहती ही, हम काहे तोहरे पचरी कयास वसी करबै? ए हमरे बड़की मम्मी, हम नाई है अनियस। हाँ, त लास्ट तक यह उम्मीद करबा बहिनी कि तू हमन का मामला में टांगा न अड़ायो, न तोहरी टांग तूरी का ना तोहरे हाथ में दे दिया नी, त हमारा नाम नाही मटक। बढ़िया बाटी, हमारी टांग हाथ में तूरी काटी है। ए बड़की मम्मी मटकाऊ, ए सुनो मटकाऊ का था, याऊ दाऊ भैंसियाऊ, तू अपने इज्जत का ना माटी में मिलती नाई बचाए पाइबो, माटी में मिल जाई तोहरी इज्जत माटी में। ए, जब तोहार इज्जत या माटी मिल जाई ना, जब भीगल बिलारी बनबू, तब आई हमें मजा, तब हमहू कहबै अब आई उठ पहाड़ के नीचे। हेलो हमार प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, त कैसा है आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जाड़ी अब जात बाटे जात, अब जाड़ी का जात जात देखो, ठंडी का आवत आवत देखो, नहीं रे मटकी पतोहिया। जवन बोले के चाही ना हमारी सासू अम्मा, तवन तू बोलती नहीं हो। मने नहुआ बोले के चाही, तू तो खाली खाली बहस करे बैठी हो। लागत है इनका लोग शुरू नहीं करिया बहिनी लोग भैया लोग, तो आप सब कहीं ना बोले का, हम शुरू करबे हम। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। नीतू कुमारी जी, आपके धन्यवाद। रीना देवी जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सिया राम जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कश्यप जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, thank you. जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। प्रज्ञा सिंह जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। रूपाली जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। शिवा कुमार जी, आपके धन्यवाद। मालती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके शुक्रिया। उम्मे कुलसुम कुरैशी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। पवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। भरत यादव जी, आपके धन्यवाद। मधु भारती जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। हाँ तो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, यह इतना रहा कमेंट वाला नाम, जवन कि हम हमारी पतोहिया बोल दिहा बाटन वीडियो मा। तो आप सबसे यह कहबे, हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, और यहाँ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोले जाए। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो।